दीजिएगा। कहा थे अगले महीनवा दोनों दाँव पियाइ लिहा। ले, दुई बूंद चुआ दू ओकरे मुँहे में। हाँ। अरे बाप रे। अरे भौजी। का हो? अरे बहरे आवा, वो हमरे बेटौना के पोलियो पिलावे भुला गयो का? अब पिलाए तो सबका छूट गया होइहै, मान ला ना देखे हो का भा? हमका लगा छोड़ देउ का। आओ चला ओका पियाई देना है, कल हम चला जाबो ओका लियाई के। चला। हाँ, आओ चला। ए, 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 कहाँ, कहाँ? सबेरे के निकरा त संझा कइ देत हू। आई हम फिर हलबुलान यहाँ बेलखत, आई हम खाना निकारे बरे। अरे तब ड्यूटी है तो का कीन जाए, ड्यूटी तो कराइन के पड़े। अरे ड्यूटी के मारा गोली, हमका ऐसा ड्यूटी ना करावे क्या है? काहे गोली मारी? दिन दिन में तू पोलियो पियावत रहा, चली हम ये घर में खाना बनाई। यार भैया, हमारा गदेलो छूट गया, वही पिया दे, फिर चली आवत यहाँ। अरे यार, तो अगले एतवार के पिया लीहैं यार। अगले एतवार का हम रहबे न कर, हम जात ही ना। बताओ, तानी पोरा करे यार, जरूरत ना, ना जाए के अब। जाई रहे छे, पिया आई तो आवत है। तू ज्यादा लबा लबा ना करे, तो ओका घूमे कह दे, बस बहाना खी मिला है। हाँ, तो तू ही चला जावा करा, हमार ड्यूटी का आवा करा ना, सरकारी काम है, प्राइवेट काम ना हो, जब पड़बे उस चक्कर में तब पता चले। तो सरकारी या नियम लागा, एक कहते पियावा चली आवा करे के घरे, अब इनके छोड़ के आते का, का करबू, फिर जाबू अब। अरे तो गाँव देश के बात या फिर चली जाता ही ना, फिर अब की महीना में पियावा इनका ना, ना अगले महीना में पिया जाए बुधवार का। आ तो ना जाए देखा है, आ तो ना जाबू बस, जौन का हिसाब। काहे का भैया? हम चला जाबे, हम चला जाबे, हम अगले हफ्ता। अरे यार, कोनो भंडारा ना मके के छूट गई, पकड़ पकड़ खियावा जाए। पोलियो बाटे, अगले महीना पिवा लिया, समझे कि नाय? सुबेरे झुरात ही एक रोटी दाना नसीब नाय भा है। अरे तो खाए ले गिरान तो का बनाई के? अरे यार, इतना ना हो गया है, इनके हम छोड़वा देब नौकरी, लेकिन हम खाना उना ना बनवाउब। अरे काहे का? एक जने यहाँ चले पियाई दे यार। अरे यार, एक जने हो चाहे चार जने हो, समझे कि ना, हम जाए वो देब ना अब। का भा यार, बड़ा हल्ला मचाया यार सबके हो। हल्ला वाली का बात क्या यार? अरे इतना जोर जोर हल्ला मचाया, हुआँ खेते में धान डुबत रहे, हमके कौनो बात हो जाए। अरे पहले बतिया सुनबे। का भा? चली गई सबेरे पोलियो पियावे, आए? हाँ। संझा होई गई, अबे हम रोटी ना तोड़े यही। और इनका गदेला की भुलाई गया पियावे के, तो लिया जाता है फिर पियावे। अरे का यार, ई कवन बात भाई? अरे तो पिया दे यार, एक गदेला है यार, अब हम बताओ, ओकरे बरे छोड़ देंगे। हम कहते हैं महीना ना आए। अरे यार, एक दान आपन का कुछ हो जाए का? हो जाए। का हो का हो जाए? काहे बरे पियावत हिन? काहे बरे पियावत हिन? तो हाँ काम आना, प्राइमरी स्कूल में ले जा पियावा। अरे हमारा काम का, सरकारी है पैसा, ऐंठा जब सरकारी नौकरी करावत हा, तो तोकर रोटी कोचा कर बनाए के न खियाए पाऊ हम, समझा? हमका फिर बनवा खा। ना तो हम बनाए पाउब, ना तो खाए पाउब। सीधी सी बात है, नौकरी दे इस्तीफा, खत्म करा। सही कहता हम ना कराए पाउब। बस करा फिर। हाँ, लेकिन नौकरी तो हम करबे करब। नौकरी तो कहाँ जाबू? भाई बा, तुहिन मान जा यार। हम काहे मान जाए, हमार गदेला है भाई, हम चला जाबे, अब बिहान हमका निकरे का है शहर बरे। अब वहीं जाबू पिया भाई, लबर लबर के तोका घूमे कह जा बस, तुम्हारे घर में चला। ज्यादा यार, अब अगली दाएं से, हाँ। जौन और बाटी सब उन्हीं सबसे पिया ला, ये जइहे ना पिया भाई। चला ठीक है, इनका मैं संझो तक भेज दे है, अबहीं तो रोटियां खाए ले, संझो तक भेज दे है, तो ये पिया दियो, ओकरे बाद तू चाहे इनका पिवावा, चाहे जिन पिवावा, चाहे नौकरी करवावा, चाहे ना। चला भैया, हमार बात सुना। हाँ। तू अगले संडे का ना प्राइमरी स्कूल जौन है ना चौबेपुर का। अरे हम रहबे न करब ना। अरे यार, अगले दां जइहें तो अब की महीने यह सब जिद करत हैं, यह सब करत हैं। इनका बता देना। अरे हम कहते संझवा कहीं आज ये दिक्कत हो जाएगा। कहा थे अगले महीने में दोनों दां पिया लिहा। ले, दुई बूंद चुआ दू ओकरे मुँहे में। हाँ। क्या बात ना भैया, पहले हमार बात तो सुना। हम तोरे घरे खुदे जाके पिया आऊ। हाँ, तो तू चाहे रहबे चाहे ना। अरे तो गदेलवा न रहत के का पिया देबू? गदेलवा लइ जावे। जैसे ना ही ना लेके पावत रहा। निपोरा ढेर के ना करा, समझे कि ना, तोरे ढेर बहाना है। अच्छा, चला, ठीक है। अंदर लिया जाए। हम खाए पी लेता ही। एक दाग बात यह है, अगर मेरे समय रहे तो हम गाड़ी से लिया जाए, पिवा चलाऊ। हाँ, लेकिन जा, अब चला जा यहाँ से, हमरे लागा है भूख ना, सारा भूख तोरे ऊपर वहीं उतारब। लेकिन संझा का भेज दे, संझा के दवाई पिया तू पहले यहाँ जा अब। तू जा हमरे दुआरे से अब। जाते तू चैन करवाया। भूखन पेट लड़ा था, यहाँ पेट पिराता है। हाँ, संझा का भेज दे बस। हम आऊ जा। अब बंद कर दू। एक दाम का गदेलक पिया दू, अगर भियान से बेकार लाई टहरू ना तो बताए तो का। टहरे तो पड़े भाई, नौकरी आई। अब कई दिन ढेर के मुँह जिन लड़ावा। तुम्हारे चला खाना निकाला हमका। चला खा, आग लग गई।